जैसे कॉपी किताब। भैया, फ्री में ना देता है? फ्री में मिला तुझे? हाँ? हाँ, हाँ भैया, बेचे थे। भैया, इसने आज हमें दोनों फ्री में देते। भैया, हम फ्री में ना दी। भैया। ला भैया। ज्ञान विज्ञान कौन छूत, हमेशा ले आवा था काका। ला भैया। भाई, अगर 200 खरीदे रहे। ला, संस्कृत ले ले। भैया, रुक। आज यार स्कूले जाए ना मन कहता है। अरे अम्मा तो आज छुनछुना थी। तो हमार बाप ना संभाल पाता, अम्मा तो का करी? ऐसे हमरो स्कूले जाए के मन ना करता, का करी जाए, भूखो लागत जाए ऊपर से, पैसे से ले होवे थे। पैसा ना ले यार, रे, ये जुगाड़ है। यार, तुम ये का डोलता यार, तुम ले आज नहीं। हम ना ले, आओ, चल, रास्ता पे, रास्ता देखी। हाँ, चला, आओ, चली तो। ए, अपन तो कंधे पर से हटता बा। यार, रखे आ जाओ यार, आओ, आओ। काहे का? भैया, बहुत तगड़ा भूख लागत है। राम दाना ले लो। ए भैया, ए भैया, ए। हाँ। ए भाई, चिल्ली उल्ली है। का खा रहे थे यार? भैया देखा, बोतल ओतल ले आया, जैसे कॉपी किताब। भैया, फ्री में ना देता है? फ्री में मिला तुझे? हाँ? हाँ, हाँ भैया, बेचे थे। भैया, इसने आज हमें दोनों फ्री में देते। भैया, हम फ्री में ना दी। जैसे देखा, कॉपी किताब, बोतल, मोबाइल तोबाइल, टूटा फूटा, जौन कुछ रहे। है ना? चला, चला, इनका याद है। ऐसे दुकान खरीद ले, हमारे हाँ, चलिए, हम तो स्कूल से हाँ यार, आवा चली बताई। ए, बहुत बात बात में बात बढ़ गई, बातों में बढ़ गई तकरार, बात बात में गुस्सा बढ़ गई, गुस्से से खिंच यार। क्या हो गया? Wing, wing, wing. अरे। हाँ? दे दे यार भाई, दे दे यार। कम काला खरीद ले बाहर। हटा यार तू, हम लेबे, ए भैया, हम लेब, हम ना, हम ना। काफी अभी बेचा। चलो। बाबा मिठाई खाए खावा, कबाड़ी वाले। ठंडी इतनी है साले के, कुछ चटपटा रहा यार, का बताई यार। अरे यार। क्या किताब किताब बेची वैसे कौन हुआ, स्कूल पुस्कूल बंद होए वाला बा। पापा बोलिए ना हमारे। तो ना यार, हम बेचा बोल। ना है यार, साथे बेचे में बहुत कम बा, तोरो कम बा, 5-6 किलो हो जाए। ये यार इतना का कर भी ज्ञान, ज्ञान के चालो का बा? चली। का बा? चलो यार, बेच दिन जाए। हाँ, अरे, हाँ हो। ये आओ तो अपन खा तू। हाँ, चला। ए भाई, चुराई ना लेता है। अरे, तोहार सबके भरोसा ना है ना, गाँव के लौंडा बहुत चोर होत है। हाँ, चला, चला, बस। पहले हम अपना तौलाई। हाँ, हम तौलावत है ना, कहाँ का? तू अपन तराजू दिखा तो, तराजू। तराजू रखा, हम तब तौलब। ओ, संस्कृत का होई? वैसे पढ़ाई लिखाई नहीं हो। ये अपन खोसा रे। अपन तो खोला, पहले अपन खोला। हम तो खाए, हम ना खोला पहले। ये चल भैया। ज्ञान विज्ञान का। भैया। ला भैया। ज्ञान विज्ञान में कौन छूत हमेशा ले आवा था काका। ला भैया। भाई अगर 200 खरीदे रहे। ला संस्कृत ले ले। भैया रुक। भैया ज्यादा है। ए, ज्यादा है, ज्यादा है। ज्यादा है। भैया ज्यादा है। चला, चार नल्ली ज्यादा लई है। नहीं। चार नल्ली भाई ज्यादा मिले। चला, चार नल्ली ज्यादा। पाँच ले। रुक जा। पाँच ले ले, पाँच ले ले। निकालिए, खरीद ले, जरा ना। ला भैया, और धर, और धर। तराजू तो आया, कुछ गड़बड़ी लागत कुछ है। ना यार, तराजू हमारे एकदम फिट है। अरे, एक वो कहती ज्यादा, कहती कम। अरे, जब कितबिया धरबा तब वजन होए। ले विज्ञान, एका का का गणित। ए, तू है, हमारे क्या नाम है यार? हम सब भाई दे यार, सब धरा यार। चला भाई। भैया ज्यादा है। अब भा। चला ठीक। कै किलो भा भैया? भैया, 5 किलो। 4 किलो होइ गया। 5 किलो। 4 किलो है यार। चला, धरा। यार ना ना भैया, बोलो। भैया, बाइक में लेबे? बाइक के ना है, सारे घर में लिए ना। हाँ, चुपके से घर में देंगे बाइक बस। भैया, पौने वाले दे, हाँ? हट जा। ले भैया, 100 रुपया। ए, हमका दे। 100 रुपया, ठीक है? 25 के चीनी मिल रहा है। वाओ। 25 रुपया, ढाई हो गया, 20 रुपया। 5-5 वाला है कि नमकीन दा? बस सच। हाँ, देते हैं भैया। ले। हमका यो चाहिए। नहीं होइगा, पैसा बराबर होइगा, 100 रुपया उनका। क्यों रे? नहीं, हमका दोनों चाहिए, हम ना। उठाए जाए यार। हाँ, दे, चलिए। चला, चला। भैया, तेरा जुआ। तू साले का भाई घरे लग में चली। भैया, हम कुछ गलत ना रहा। अच्छा, ले आओ, ले आओ, एक टाइम ढाई किलो। मोबाइल भाई, ये क्या? हाँ, हो गया। कितने? भाई, तो 10 रुपया के यहाँ यार, खराब रुपया मिले हो। अच्छा ही चला था यार। तो? चला ठीक है यार। ठीक है, अपने सढ़ुआइनिया से रोज बतलावे, हमारे सढ़ुआइनिया कहाँ क्यों रे? पास मोबाइल नहीं है। चला ठीक है, तो अपने रिश्तेदार हैं तो सबसे बतलावे करब, कौन दिक्कत है? नहीं भैया, नहीं। चला ठीक है। चला 50 रुपया ले गया यार। कौने स्कूल में पढ़ा क्या हो? यार, पैसवा ना मिला था। ले भैया, ले। और मेरे को इसको चाहिए। हाँ, लीजिए यार। क्यों रे? चलो, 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 हो गया। पैसा खत्म। हाँ। नाच। ये वाली ले मोबाइल। हाँ भैया, हाँ, ये, हाँ, ये। मोबाइल के दे दे। हम ना दे बाबू को। ये आ मोबाइल। हाँ भैया, हम मोबाइल ये थे। हाँ, तो? मोबाइल ये दे ना। मोबाइल ना देब यार, एके मुँह मांगा दाम दे है, कैसे क्यों रे? कितना देबा? 15 रुपया मांगी से पूछ ला, एके मुँह मांगा दे है, आवाज ना दे, 15 रुपया दे बता। खात है अबे दुकानी पर के हमारे। 10 बाबू, 10 रुपये, पैसा वापिस दो, पैसा वापिस दो। पैसा वापिस दो, मोबाइल है। मोबाइल है भाई, पैसा। मोबाइल दे ना भाई। नहीं ना दे दे। जा फिर मोबाइल, तुम मोबाइल। जब से सजनवा हाँ, 500 रुपया ले लो भैया। सजनवा मोरे भइले थानेदार हो, नाही भेजे चिट्ठी एको, नाही भेजे तार हो, नाही। हेलो।